ओहो, काहे इतना खजुआत बाई आज हमरे? अरे मोरी माई हो, अरे मोरी माई हो, ई तो खजुआवत खजुआवत हालत खराब होइ जात बे हमार। ओहो, अरे राम हो, खजुली तो ना होइ गए हमरे का? आह, अरे राम हो। अरे, ई का करता हो छेदी काका? बैठ के मार खबर खबर पूरा देहिया खजुआई डारता। का होइगा तोहरे? अरे बे सुखवा, पता ना का होइगा, कलिया संझावे बहुत तेज खजुआत बा पूरी देहिया। खजुआवत खजुआवत हालत डाउन होइगे हमार तो। अरे कहूँ खजुली त ना होइगे छेदी काका तोहरे? अरे पता ना का होइगा यार, सुखवा बहुत परेशान है सारे, खजुआवत खजुआवत हमार चमड़ा वदर जात बा। देहिया भरे में दाना ही दाना परिगा बा बे। अरे त ई त एकदम असली वाली खजुली है। अरे छेदी काका, हमसे दूरे रहा, अब हमें छुए हुए ना, नाहीं त हमरे फैल जाए खजुली तोहारी। हाँ? खजुली के बीमारी बहुत बेकार हुअत है। हाँ, जेकरे होइ जात खबर खबर खजुआवा करे, सारे कुछ और समझ में ना आवत। अरे सुखे बेटवा, कौनो दवाई ववाई जानत हो तो बताओ बे, लाव लगाई यार, जल्दी हमार खजुलिया सही हुए, बहुत परेशान होइ गा ही हम खजुआवत खजुआवत। अरे मोरी माई हो, ओह। अरे बचाए के छेदी काका, तू तो ये खजुआवत है, देखे ना कपड़ा वपड़ा फाट डरावा। अरे सारे सुखवा, कपड़ा चाहे फाट है, अरे खजुआवत, अरे राम हो, हथवा ना रुकत बा। अरे सुखवा यार, खजुआवे में तो बड़ा मजा आवत बा बे, लेकिन का बताई, सारी बदियन चमड़िया जौन वदर जात है। अरे मोरी माई हो। हाँ? अरे बचाए छेदी काका, तू तो भैंसिए के नाईं भुइयां में रगड़ता है पिठिया उठिया। ओ अरे मोरी माई हो। अरे देखे ना आए तो पिठिया उठिया छोल उठी जवन में रगड़ता है तू। अरे पिठिया सारे चाहे छोले चाहे जवन छोले। अरे राम हो, पहले खजुआई सारे। हैं? अरे सुखवा, ई छेदी काका का होइगा बे? भुइयां में लड़के रगड़ता है। अरे बनवारी भैया, खजुली होइ गई बा छेदी काका के। खजुली? हाँ, बहुत भयंकर खजुली भई बा, देखा ना कैसे खजुआवत है। अरे मोरे भैया हो। अरे मोरे भाई हो। अरे राम हो। हाँ? अरे भगवान का करी, बहुत तेज खजुआत बा। अरे राम हो। अरे छेदी काका, ई खजुली के बीमारी कहाँ से तू पकड़ लाया? अरे बनवारी बेटवा, पूछा ना, पता ना कहाँ से हमरे आज खजुली होइ गए। अरे जिंदगी में आज तक कब्बो हमरे खजुली बीमारी नाहीं पकड़े रही। अरे राम हो, आज तो हालत खराब होइ गई खजुआत खजुआत, कलिहै से ई भवा बा। अरे राम हो, अरे बनवारी बेटवा, कौनो दवाई जानत हुआ खजुली के तो बतावा हो। जाई ले आई भैया लगाई। अरे बहुत परेशानी भाई, खजुआत खजुआत सारे हालत डाउन होइ गया हमार। अरे छेदी काका, चिंता ना करा हो, खजुली दवाई की जान हमरे घर हुआ हो अबहीं। हाँ, पिछले महीना मोटकी के हमरे खजुली होइ गए रही, तो कहूँ दवाई बहुत बढ़िया बनवाए के लाए रही, एक दुइ दिन लगाए बढ़िया टनाटन होइ गए। अरे बनवारी बेटवा, ले आवते जाते भैया दवाइया। अरे बहुत परेशान है ई खजुआत खजुआत। अरे मोरी भैया हो। अरे राम हो, अरे भैया जल्दी ला आवा बनवारी बेटवा दवाइया। अरे मोरी भैया रे दैया। अच्छा रुका रुका छेदी काका, बस 5 मिनट लागे, हम जात हई घरे से अपने दवाई लेके आवत हई। अरे बनवारी बेटवा जल्दी लावा हो, जल्दी लावा दवाइया। जा हो बनवारी भैया, ले आओ जल्दी दवाई, जा। हाँ, ई खजुली के रोग बहुत बेकार हुअत है, छुआछूत से बहुत तेज फैलत है, पूरे गांव फैल जाए अगर इनके दवाई न करा जाए तो। हाँ, हाँ, सुखा सही कहत है बे। अरे सही गलत बाद में देखा बनवारी बेटवा, जा जल्दी दवाइया लइके आवा हो। अरे मोरी भैया हो। बस छेदी काका, यही गए नहीं आए हम। अरे मोरी भैया हो। ओहो, अरे मोरी भैया। बस छेदी काका, थोड़ी और सबर करा बस, बनवारी भैया गा हैं दवाइया लावा है। अरे हाय खजुलिया होइ गई रे मुझे, हाय रे धोखे से। अरे बहुत बुरी बाई बीमारी, हुआई न केहू के। अरे रे मोरे माई रे खजुली, अरे रे मोरे माई रे खजुली। अरे मोरी भैया हो। बस छेदी काका, थोड़ी देर और सबर करा बस। अरे चुलबुलवा के माई, ए चुलबुलवा के माई। का है? ए, कहाँ हइस रे चुलबुलवा के माई? अबहीं नहात हई हम। का भाई, मोर चोकरत हा? अरे हम कहत हई, उ तोरे खजुलिया भई रही तो दवइया जौन लाए रहे बची बा उ? खजुलिया के दवइया? तू का करबा खजुलिया के दवइया? तोरे होई गई बा का खजुली? रे नाही रे, हमरे ना होई गई बा। छेदी काका के बहुत तगड़ खजुली होई गई बा, बहुत तेज खजुआवत है, परेशान होई गए हैं एकदम बेचारे। ला बची हुई दवइया ला, लइ जाई दइ दी बेचारे को, लगाई लिए, सही होइ जाए वनहू खजुलिया। वही कटोरिया में कहूँ रखी हुई, जाके लइ लिया। अबहीं हम नहात हई, अबहीं टाइम लागे हमें। अच्छा ठीक बा, ठीक बा, नहाए लेते हैं, हम ही लेत हई। कहाँ बा, कहाँ रखे बा कटोरिया में कहीं? हाँ, वाह, कटोरिया में बा तो हम जान, यह तो हम जान दवइया। हाँ भइया, मिली तो गई खजुलिया के दवइया, वही पुरहर बची बा। तने तो छेदी काका का आराम से होई जाए लगावे भरे। आ लइ जाई भइया, जल्दी छेदी काका के लगाई। हाँ, बेचारे बहुत परेशान हैं बुढ़ौती में, का जानी कहाँ खजुली फजुली उन्हों होई गए। चली भइया, जल्दी से छेदी काका के दवइया लगाई दी, ठिकाई जाए। हाँ, बेचारे छटपटाते होइहैं, खजुआते होइहैं, खबर खबर एकदम। अरे मोरी मैया हो। अरे सुखवा सारे, बनवरिया कहाँ चला गए रे दवइया लावे? अरे मोरी माई हो। बस छेदी काका, थोड़ी का और सबर करा, बस अउते होइहैं बनवारी भइया दवइया लइके। अरे सारे, कब्बे से तो कहत हा सबर करा, सबर करा। सारे हियाँ हालत डाउन होई गए बा, खजुआत खजुआत कहत हा सारे सबर करा। अरे मोरी माई हो। अरे मोरी माई हो। उड़ी बाबा। अरे मोरी मैया हो। अरे छेदी काका, संभार के, संभार के, नाहीं त हथवा गोड़वा सब ऐंठ ही जाए तोहार, तू त जौन जौन पोजीशन लगाए के खजुआवत हा। कोतवरिया ऐसी तैसी, सारे सुखा बोली सुना कुछ। अरे सारे, ये खजुआवे का आगे हमें कुछ सुझात नाहीं ना। अरे मोरी मैया, ही तो बहुत हालत डाउन होइ गया बा छेदी काका का। पता ना बनवारी भइया कहाँ रह गए, अबहीं तक दवाइये लेके ना आए। बस छेदी काका, आइ गएन, हम आइ गएन। इंतजार की घड़ी खतम होई, बनवारी पांड़े लइके आइ गए खजुली की दवाई। अरे अब बनवारी बेटवा, डायलाग बाद में मारे, पहिले दवाई लाए हुआ, लगावा जल्दी। अरे मोरी मैया हो। अरे बनवारी भइया, ई कवन खजुली की दवाई लाया है? ई तो जैसे चटनी लागत बा। अरे सुखऊ, चटनी नहीं आई, खजुली की दवाई आए। सारे ई बनवावा जात है, बहुत जड़ी बूटी मिलत तब जाए की खजुली की दवाई बनत है, बहुत फायदेमंद होत है। तो का छेदी काका, अब्बे लगा दिया थे, फट दने तोहार 5 मिनट में खजुली वजुली खतम होइ जाए। हाँ, लगाओ बेटवा, लगा, बनवारी के लगा जल्दी बेटवा। हाँ, थोड़ी चुनचुनाए हो छेदी काका पहिले बस, और कुछ ना होए, ओकरे बाद बढ़िया सब फिट होइ जाबा एकदम। अरे जल्दी लगाओ बेटवा, जल्दी लगाओ रे। अच्छा छेदी काका, तोहरे बहुत तगड़ी खजुली होई बा, एक दाम कुल धई के रगड़ दे। अरे राम, होई तो बहुत तेज बात बा रे बनवरिया। अरे छेदी काका, कुछ होए ना, बस थोड़ी चुनचुनाए पहिले, अब ठीक होइ जाए बाद में। चला पूरे पिठिया भरे में लगाए दे नीक के हम। हाँ, ला बढ़िया से रगड़ दे। अरे मोरी मैया रे दैया, अरे सारे ई कवन दवाई लगाई दिहिस रे बनवरिया, बहुत तेज भब्बात बा पूरी पिठिया। अरे राम हो, ई सारे दवाई रही कि सारे मिर्चा उर्चा पीस के लाए रही, लगाई दिहिस। अरे मोरी माई हो। हाँ? अरे मोरी मैया रे दैया, अरे सार मार डराइस बनवरिया। अरे छेदी काका, तू चिंता ना करा हो, खजुली की दवाई ऐसे रहत है, ऐसे काम करत है। शुरू शुरू में थोड़ी चुनचुनाए, अब फिर सही हो जाए कुल। अरे सारे, ई चुनचुनात नाई न सारे, भब्बात बा रे, का लगाई दिहिस रे बनवरिया? अरे छेदी काका, बहुत तगड़ दवाई बा ई जौन लगाए ही तोहरे। अब देखा, एक घंटा तोहार खजुली वजुली सब खतम होइ जाए। अरे मोरी मैया रे सारे, ई तो अब तो और भब्बाए लाग। अरे राम हो। चुलबुला के बप्पा, का है रे चुलबुला के माई, तै काहे इतना लाल पियर है? ये बताओ, तू कटोरिया में का चटनिया का करे लेके चला आया? इतनी बढ़िया हरियर मिर्चा के चटनी पीस के रखे रहन, कहन कि अब्बे मजे से खाओ खूब तीत तीत। आ तू चटनिया हमार लेके चला आया, का करे चटनिया? अरे चुलबुला के माई, उ कटोरिया में चटनी रखे रहिस तै? चटनी ना रही तो और का रही? तोहर अँखिया फूट गए रही, तू का ना देखा रहा? अरे मोरी मैया, वही चटनी आई सार बनवरिया हमरे लगाई देबा का? अरे मोरी मैया हो, तब मैं तो खूब तेज भब्बात आई बा। आ राम हो। अरे, ई का है छेदी काका? अरे मटकी, जवन त चटनिया रखे रहे, वो काम जानी की खजुली की दवाई है, वही लाई छेदी काका का लगाई दिहन हम।